सुनत है? एक मिनट, का बा? तोका हम घरे में हेरत हई, तू यहाँ फोने में बतलात बाटे। का बाबा? का जानी के आए बाटे अधिकारी और का बाटे, हम इंटरनेट से आए हैं। इंटरनेट से? हाँ। का हो, तोका से कौनो काम धंधा ना रहत हो, सुबेर मुंह उठाया चला आया। कौन अधिकारी है तू? Income tax department. ए काका, रुका। का बा भैया? कहते हमका राम बरन खिए जाए के रहन। राम बरन? हाँ, हाँ। यार, ये रस्तवा में बांध के। अच्छा, चला ठीक है। भैया, का कमवा है? अरे, काम बहुत बड़ा है। हम इनकम टैक्स अधिकारी हई। पता लागत ओकरे खिए जो ना काला धन आवत है। हाँ, आवत तो साहब। पक्की बात यह है ना? हाँ, पक्की बात यह है। काहे से हम सब गाँव का ही जानित। चला ठीक है। चला ठीक है, ऐसे चला जा। के बा घरे में? अरे, के बा घरे में? अरे, आराम से। के है जौन तू दत्ता चलावत बाटे, हाँ? तनिक आराम करत ही, दुपहरिया में खटर खटर नादे बाटे, हाँ? अरे, हम इनकम टैक्स अधिकारी हई, पता चला है तोरे घरे में काला धन है। काला धन हमरे घरे में ना बा, मगर काला पति बाटेन जरूर। का मतलब? अरे, हमरे आदमी करिया बाटेन। अरे, हम उनका बात ना करता ही, हमका पता चला है कि तोरे घरे में जो ना दो नंबर का पैसा आवत है। हमरे घरे में 2 रुपया ना आवत, ठीक बा, 500 रुपया और 100 रुपया आवत है। अरे, आवत है तबे तो कहत ही, हमका मतलब का तो पता चली है, ठीक है। अच्छा ही बताओ, तोरे घरे में और केउ ना बा? नहीं, हमरे आदमी बाटेन और कमाए के पैसा लावत हैं, ठीक बा, कतो से आवत ना है। अरे ठीक है भैया, उनका बुलाओ, उनसे बात करे का है हमका। ठीक बा, आप वहाँ बैठे, हम बुलाए के लेके आवत ही। अरे यार भाई, 5 लाख ना, 10 लाख दे देबे, लेकिन भाई साहब 10% ब्याज ले। का ऑनलाइन? ऑनलाइन ऑनलाइन हम ना दे पाउब, जानता है कि ना? इतना लफड़ा ऐसे चलता है, कैश लेके हो तो ले ले। हाँ, सारी व्यवस्था है। सुनत है? एक मिनट, का बा? तोका हम घरे में हेरत हई, तू यहाँ फोने में बतलात बाटे। का बाबा? का जानी के आए बाटे अधिकारी और का बाटे, हम इंटरनेट से आए हैं। हाँ। ये है ना, चली देखी तो फराडो आजकल बहुत अधिकारी टहरत हैं। का हो, तोका से कौनो काम धंधा ना रहत हो, सुबेर मुंह उठाया चला आया। कौन अधिकारी है तू? Income tax department. अरे साहब नमस्ते। ए, कहा त जा जल्दी साहब बरे चाय वाय लेके आओ। साहब चाय बनवा दी ओकरे साथे और का? कुछ ना, ना हम यहाँ चाय पिए ना आई, आपे काम करे आई, हमका आपे काम करे दे। अरे कोल्ड ड्रिंक, कोल्ड ड्रिंक पिए तो मंगवाई दी। कुछ नहीं, बिल्कुल उहे काला धन से मऊ सबका पियउबे। कौन काला धन? अरे जौन जमा करके रखे यार तू। हाथ काला धन ना बा, मेहनत कमाई आ, समझता है कि ना? अरे ऐसे कौन काम करत है कि जौन आटे हर महीने जौन करोड़ों रुपया के जौन ट्रांजैक्शन होता है? काम ज्यादा, बहुत ज्यादा कुछ ना करित, लेकिन जौन आटे गुटखा खाई थे। अरे भाई, गुटखा खात होबे, मतलब 5 रुपये का गुटखा खात होबे। ए साहेब, रजनीगंधा तुलसी खाई थे। हाँ, चलो ठीक है, 15 रुपये खात है। हाँ। महीना भर में 3000 के खाता है। हाँ। और 12 तिहाई 36, साल भर में 36,000 के खाता, तब तो करोड़ों रुपये का आता है ट्रांजैक्शन। 36,000 के तू गुटखा खाए डालत है? चुप, तो फर्जी बतावे के पड़ता है, इतना होना चाहिए, दिक्कत ना हो। और साहब जानता है? हाँ। चार ठी एलआईसी कराए। अरे चार ठे एलआईसी कराया, कितने कितने कराया? हाँ, 1-1 लाख के। 1-1 लाख के, चला ठीक है, जौन आटे साल भर में हुए 4 लाख गए। हाँ। अरे तब तो जौन है करोड़ रुपया का ट्रांजैक्शन होता है हर महीना। अरे बतावा। साहेब, का देखत आप, पढ़े लिखे बाटे कि अनपढ़ है? पहले देखा एका। हाँ, हाँ। 10 लाख आटे। अरे नहीं, नौकरी जौन आटे हम बिना पढ़े लिखे पाई, यही बतावत है। और साहब है ना, ये बीमा उमा कुछ ना कराए बाटेन, जौन कहन है। कहाँ नहीं कराए? चुप। कहाँ कराए बाटे? एलआईसी कागज दिखाओ, एलआईसी कागज दिखाओ। अरे साहेब, अबे कागजवा देहे ना आए बाटेन। इसका मतलब टोटली फर्जी काम होता है। अरे फर्जी काहे का? मेहनत से कमाई तो फर्जी काहे का? हाँ, कौन सा काम करते हो बताओ? साहब, हम टिफिन बनाए रोज दी थे, काम में जात हैं। हाँ, काम में जाई थे। कौन काम करत हैं, हमका ना पता, कहत हैं मगर। काम हम बहुत मेहनत वाला करी थे। जानता साहेब? हाँ। अब जैसे ओहमा मान के चला, हम लगभग 1 लाख रुपया के लोन लइके घरो बनवाए, मतलब 10 लाख के लोन लइके घरो बनवाए। 10 लाख का तो घर नहीं लग रहा है, कम से कम लग रहा है ये 40-50 लाख का। अरे तो साहेब देखा, 10 लाख के लोन पास कराए है, हाँ, ओकरे बाद जौन आटे आपन मेहनत कमाई और लगाए दीन। अब भाई कौन सा काम करते हो? बहुत करते होगे, दिहाड़ी करते होगे, 12-15 हजार सैलरी होगी पर मंथली। नहीं साहेब, वो हमारा असल में काम है वो सोशल मीडिया वाला। Social media? हाँ, तभी बताओ कितना कमा लेते हो, दिखाओ। अरे साहेब, अब आपके पास हिस्ट्री बाटे, लेकिन फर्जी आई, हमार हइये ना बा। नाम पहले बताओ तो पता लागे। अरे राम बरन। राम बरन? हाँ। अरे साहेब, पहले पूछ ले होते, हम राम बरन हइये ना वही। ये कल्लू है भैया। हाँ, कल्लू, हमारा नाम कल्लू चलत है। हाँ, हाँ, मतलब साहब, इनका कल्लुए कल्लुए सब कहत हैं। मतलब अब नाम में भी फराड। अरे साहेब, आधार कार्ड दिखाई दी। हाँ, लाओ, आधार कार्ड लाओ। देख ले साहेब, राम बरन हइये ना, राम बरन हमरे गाँव में केउ ना बाटेन। ले, का जनी कहाँ से हुआ, हम सोचते 1 करोड़ रुपया हम देखे ना, ना कहाँ से इतना ट्रांजैक्शन हिस्ट्री होइ जाए। हाँ, पकड़ो आधार कार्ड। मिला ला साहेब। साहेब, एक बात बतावा। हाँ, बोलो। पढ़त बाटे ना, तो करिया करिया चश्मा लगाए को, हमन को देखातो तो न होए। अरे, दिख रहा है भाई, हमें अपना काम करने दो। नहीं, असल में साहब, जैसे मेहरारू उहरारू बैठी रहत हैं, तो फिर चश्मा उश्मा लगाए लेत हैं अच्छा खासा। पागल हो क्या एकदम? अरे, हमके पर्सनालिटी अच्छी दिखाई जाइए। देखा साहब, हमार ज्यादा ना हो, हमार 1,50,000 होबे करे बस। साला गलत कागज आ गया है क्या? बस साहब, मारा एकदम जान ले, हमका हड़काए के धई दे है। आधार कार्ड में नाम दूसरा है, पर मकान नंबर यही बता रहा है यार। ए साहेब, हाँ। असल में जब अधिकारी आ रहे हैं मकान नंबर वो फिट करे ना, हाँ। तो एक मकान दुइ जने के नाम फिट कर दे रहे हैं, कहेन थोड़ा मिस्टेक होइ गया का सुधार देब, हम कला सुधारे ना आए। अच्छा, चलो ठीक है। ये बबलू कौन है जो अभी पिछले हफ्ते ट्रांजैक्शन किया है 50,000 रुपए का? साहेब, ये तो हमरे भैया हैं बबलू। भैया? हाँ, साहेब, आप चुप रह। पहले एक बात बताओ हमका, का? तू हमरे भैया से पैसा मंगाए ले आए, इतना रुपया रखे बाटे पेटी में भर के, तोरे तसल्ली ना बा, तू 50,000 मंगा ले हमरे भैया से। फालतू बोलू ना, बता देते हैं। हम कहा दे, कह रहे हैं दे देब ना, तोरे रहाइश ना बा, इतना हार गाड़ तोरे काम करत रहेन तहार, तोरे तनको दर्द हम कहा तही 2019 के पैसा ली रहे ना, 2025 में ली नहीं, कौन गलती करे यही? अरे तो का भा, उम्र ना बीत गए रही, दे देते, ठीक बा, उनके तनिक दिक्कत चलत बे। अच्छा, ज्यादा गचर गचर ना करा, समझती है कि नहीं? ए भाई, ए। हाँ, हाँ साहेब। पेटी में भर के पैसा रखा, पेटी चलो दिखाओ तो। अरे साहेब, का बात करे, पेटी हइये ना घरे में हमरे। नाही, पेटी बा, ओमन इतना पैसा रखे बाटे भर के। तो जा दिखाई दे, जा दिखाई दे। हाँ, चबिये तो तू ही रखे बाटे, हम कहाँ दिखाई दी? ले, चबियो ले ले, जा दिखाई दे, ले। अरे शांत रहो यार तुम लोग। नहीं, ले, ले ले साहब, जा, जा देख ले, ले, ले जा। हाँ, तो ये गाड़ी के चाबी है, ठीक बा, हमका पागल ना बनावा है। साला डिपार्टमेंट सुधर नहीं रहा है, कागज गलत गलत रख के। साहब, हमार हइये नवा कहत तो वही। चलो ठीक। ज्यादा तू गचर गचर अधिकारी के सामने न करा करा, बताए देता ही तोका हम। तो का हमरे भैया से पैसो मंगाया फिर? अब बोलू ना दोबारा, एक चवन्नी न देब उनका। हम सब उठा के दे देब, देख। जा दे। आज त राम बरन पकड़ा जइहें, अब मजा आए। जौन गाँव बियाजू रुपया बाँटत रहेन, खूब लूटत रहेन, तब तो जरूरत पड़ गया 5000 के, तबो साला बियाज लगाए ले। अब मजा आए, अब तो हम तो नाचब। का बा साहब, किस खाली हाथ लौटा? का यार काका, खाली हाथ न लौटी, बतावत आ जौन गलत एड्रेस बताए जा यार। राम बरन ना रहनु, कल्लू रहन है। का बात क्या साहेब, वही के नाम कल्लुआ है उर्फ राम बरन, एक्के आदमी है। और तो और, ओका सीबीआई वाले नहीं पकड़ पाएन। सही कहता यार काका, मकान नंबर तो सेम है, जानता है, पर उ आधार कार्ड देखाइस यार, उही में हम जो ना गुमराह होइ गए। ओकरे पास दो दो आधार कार्ड है, कल्लुओ के नाम पे है, राम बरनो के नाम पे है। तो तोका कल्लू वाला हुआँ देखाइ देइस होए। सही कहत हा काका। अच्छा ई बताओ काका, कोनो दुइ नंबर के व्यापार करत का ई? अरे यार, करत है ये काम है, तू कहबे तब है, हम तो गाँव क ही, हम जानत ही। तबे बात सही कहत हा, देखत हा हर महीने जौन आटे करोड़ों रुपये के ट्रांजैक्शन होत है एकरे खाता से। ओके जानत हा आज तक ना, हाँ, सीबीआई वाले नहीं पता लगा पाएन कि पैसवा कहाँ से आवत, कहाँ जात। ई तो तू मान लो इनकम टैक्स वाले है कहत रहे। हाँ, हाँ। ई तो पूरा ब्यौरा निकाले है, तब तू जानत हा। अब और तो और, ब्याजू रुपये देत है। ब्याजू? ब्याजू, ब्याज पे। अरे, उ तो फिर जान ला, ठीक है, बढ़िया है। का ठीक है? 5000 देत है तो साल भर में 20,000 होइ जात है। और अगर 5 साल ना दे पाओ तो 1 लाख, 1.5 लाख होइ जात। आदमी फिर दे नहीं पाउत। एक कुछ तो करे के पड़े। अबहीं तो अकेला ही हम, अब पूरी टीम लिया के आवे के पड़े। पूरी टीम ना, हम तो कहत रहे साहब। हाँ। आपा आओ, इनकम टैक्स, सीबीआई और पुलिस के पूरा फोर्स लेके आओ। छापा मारा, मतलब हिल ना पाओ, पूरा घर चेक कइला, सब मिल जाए, दू दू आधार कार्ड मिले, हर चीज दू दू ठे करो। और हम तो यहो कहत हैं, हाँ, बिना लाइसेंस वाला सामानो रखे। अच्छा, चलो ठीक है, भियाने छापा मारित ही हम। हाँ साहब, अब मजा आए, चूड़ी और ऐंठ के बता दी नहीं ना। का हो राम बरन बेटवा, आज सुने रिश्तेदार आ रहन तोरे हियाँ? हाँ, आज तो रहेन है। के रहन? असल में हमरे बुआ के बेटवा रहेन। तब तो एक आध किलो मिठाई के दाम खर्चे होइ गए होए पानी पिए में। अरे खर्चा भा है, लेकिन हमहू कमजोर जिन समझा, जितना खर्चा भा उतना सूल कइ लेबे। कैसे हो? आ रहन पैसा लइ जाए। एके मतलब बियजिया उन्हों का ही मूल द्या का? अरे तो यार बियाज न हो लब काका, हमार उहे पेशा है, बगैर बियाजी के रुपया हम एक रुपया केहू के ना देई। अरे उ तो हम जानत ही। हाँ। ऐसे ना बिल्डिंग खड़ी किया, ओका सब जानित है। का जानत है, कमात है त खड़ी करे है। अब तोहरी खान दिन दहाड़े घूमा हिया हुआ, दूसरे के दुआरे बैठ के बीड़ी पिया, वो दुआरे बैठ के गांजा पिया, त ई काम ना है अपने अंदर। हाँ, उ तो जानत है, तू बड़ा शरीफ है। शरीफ तो है ये, का कहबे तबे? जेका दे दे 5000 बियाजी पे तो ओके 1 लाख बना देते हैं। अरे तो 1 लाख बना दे, 10 साल बाद नहीं है तो 1 लाख बनिन जे। दे तो वहाँ 5000 तू देहा, अबे देहे ना बाटे, आ जाए तो ओका जोड़ी हम। अरे दे दे बे, ज्यादा नहीं। ना अब ओका जोड़ब, ओकरे बात समझ में आए कितना भा है तो फिर। मूरे मूर बचा है, ब्याज सब दे दीने, ठीक है ना? कौन मूर? अरे यार, हर महीनों देत तो ही। हाँ, तो ब्याज व्याज अबे पूरा ना दे पाया, समझता है कि ना, एक आध महीने के दे आप बस। अच्छा, मतलब बेईमानी? साला हमरे साथे बेईमानी करे। ये जानता कि हम जानते ना, एक के आए रहन इनके हियाँ। हमहू उल्लू बनावत हैं। जा, चला, ठीक है।